नौकरी है, से बड़ा तो हइये है, छोटो छोट लड़िका आवत हैं। हाँ। छोटो छोट लड़िका आवत हैं, जैसे एलकेजी, यूकेजी वाले, तो कबो कबो चड्डी उड्डी में पेशाब कइ देत हैं। तो? तो मतलब जैसे लड़िके हैं, मान ला गलती कइ गए, लड़िके हैं, तो उनके सफाई उफाई करे बरे यह एक जगह हमरे पास बा। मतलब हमका तू दूसरे के लड़िका हगावे शौचालय के नौकरी देता? साला पैसा के लालच में खेतो बेच दे, न त खेत बचा, न त घर दुआर बचा, पैसा चुक गा। और सारे ने बतावा यार दोस्त, जब तक हमरे पैसा रहन, तब तक खाएन, पिएन, सब कुछ करेन। पैसा खतम होइगा तो उनहू सब निकल लेहेन। और एक ठी सार हियाँ मरैला कुकुरो रहत रहन, उहो सार जब से ना न पैसा हमरे, उहो सार निकल गया है। घरे जाए ना सकत ही। और हमरे पास अब कुछ खाए पिए के व्यवस्था है ना। हमारे कई दिन हियाँ बीते। जमीन लेहेन वह, कहेन तोहका नौकरी देब, पैसा देब, पैसा दे देहेन, लेकिन नौकरी के अबे तक कौनो पता जता ना है। स्कूल खुलवावे के कहेन, स्कूल तो खुल गया, स्कूलो चलवाए लेहेन, लेकिन अबे तक नौकरी की एक्को बार फोन ना कहेन कि हाँ नौकरिया करबे कि ना करबे, कुछ ना है। बतावा अब हियाँ हम का करब? इहे लकड़ी, इहे एक ठी भदेली के मुँह देख के कई दिन जियब? पानी पियत पियत तो सारे पेट में गैस बन गए। दूसरे का कही यार, जब हम खुदे अपने गोड़े कुल्हाड़ू मार लेहे, तो हम का कही दूसरे का? हमारे भाई हमका समझावत समझावत थक गया है, लेकिन हम ओके नाय सुने। उ साला आए के हमका भड़काए के जमीन हमारे लिखवाए लिहिस। और हम ये एकदम वही कहावत यह है कि साला धोबी कुत्ता न घरे क भा और न घाट क भा। हम बतावा आए कि हियाँ खेते बारी में जंगले जंगले रहत ही, हियाँ बतावा टिबली पे हम लाइट रहत पानी पी और लाइट न रहत हम पानी के ताई तरसी। चली देखी कई जान नौकरिये दई देउ हमका। अगर 30,000 रुपया महीना आवे लागे, तबो हमार खर्चा खाए पिए तो चलिन जाए। चली देखी कई जान मिलिन जाए। का कहत देखी। एकदम कपड़ा उपड़ा यह एक ठइयो बा। पता ना का कहे साहब। चली यार, पहुँचे वाला तो वही, पता ना का कहे यार, हमरो जो एकदम घबराने सा है, दे कि ना दे। का हो खदेरू भैया, जय राम। जय राम, जय राम। का भैया? और ठीक ठाक है? ठीक है, यह ना तो का ठीक है। का भाई राजू नहीं के? कुछ नहीं। कुछ ना है भा। अरे राजू नहीं के जब से खेत बेचा देखा तहा एकदम बढ़िया उड़त रहा राजू नहीं के। अब तो तहाय हावे भावे तब ना मिलता है राजू नहीं के। का यार, तुहूँ बोली बोले आई गया। आ केथक बोली बोलत ही राजू नहीं के। अरे यार, अब हमरे कुछ ना आया है यार। कुछ ना रही है। हमरे कहाँ कुछ गए ना आया। सथीवे? सथीवे का करिहे, जब तक हमरे रहन ही, तब तक चूंटा की ना घेरे रहत रहे, खवावत पियावत रहे सबका, तब तक सब लगा लपिया रहे। सब चला गए सारे, हमका कुकुरो ना पूछतन गली के यार, ऐसे आवत जात चला जात ही, पगलो कुकुर सार ना भूकता है। सही हो। समय के बात जात है। अरे, ओनही जौन खेतवा लिखवाए रहे हमारे। हाँ। कहन स्कूलवा बनउबे जब कॉलेज वॉलेजवा। अच्छा, तो अच्छा, अच्छा, नौकरी वोकरी, हाँ, तो है नौकरी वोकरी ताई बात करे जात ही। अच्छा, नौकरी ताई कहे रहन का तोहका? कहे रहन, अब हमरो पैसा ना, ना तो याद आवत है कि नौकरी करी। हाँ, हमहू जात रहे राजू नहीं के, वही हम सोचे कि चली लड़िकन का नाम वो लिखावे गया है। चलता है तो चला फिर। चला, चला, यही देखी का कहत हन भाई। हैं? हाँ, देखा जाए कहाँ बाटी यार। बैठा तो वहाँ यार। बैठा तो वहाँ। आवा। नमस्ते गुरुजी। नमस्ते कर दे तू। बैठा, बतावा। अरे, ले कुर्सी है तू। लड़कवन के नाम लिखावे का है। नाम लिखावे का है? हाँ, हाँ। अरे कुछ आधार वाधार, टीसी मार्कशीट कुछ है? वो सब तो ना लाए हैं। अब बिना ओकरे कैसे एडमिशन होई है? हमके ना बता दे मुझसे। आंगनबाड़ी आटे कि ऐसे चलाओगे, बताए देबे एडमिशन होई है। ठीक है, पर्ची के हमका दे दे। और हम ओका दिखा दे लड़कियों के, जब लिखे आ लड़कियों पर लेबे करिए। हाँ। तोहार लड़का कै में बा? अरे हम एडमिशन करावे थोड़ो आई। तो? अरे हम नौकरी मांगे आए ही, नौकरी जो हमका कहे रहा दे का। कौन नौकरी? अरे भाई, भूल गया तू हमका? भुला गए का तुमका लागत है? अरे देखा तो, हाँ यार, भूल गए नहीं, हमका पहचानते ना है। बिसर गए तो। काहे, कौन नौकरी? उहे हमहू पूछत ही। अरे, ई छतवा जे केके आटई? अरे यार, हमारे यहाँ अपने खेते में स्कूल बनवाए, विद्यालय। कैसे खरीदे रहे का? अरे, खरीदे तो हम खरीदे, अच्छा, तोहे से खरीदे रहे का हम? अरे गुरुजी, पहचान तो लेहा, हम ही नहीं। तू नौकरी बिना आया है? आए हमसे कहे रहे कि तोका प्रिंसिपल बनाए देब, 30,000 रुपये महीना तनख्वाह देब। कब कहे रहे? अरे जब हुआँ गए रहे, खेतवा में कमवा करत रहे, मिला रहे हमका। अरे राजू, तोहे पैसा तो हम सब देन दे, तो पैसा का बतावे के रहन है? अरे पैसवा बदियो कहे तो ओका तनख्वाह 30,000 रुपये महीना, प्रिंसिपल बना देब कॉलेजवा के। प्रिंसिपल? हाँ। मतलब प्रिंसिपल बनबे? आए, इहे कहे रहा तू हमसे। कितना पढ़े है? हम 10वाँ पास है। ये हमरे किहाँ जितना जने पढ़ावत अहा, सब बीएड किहे अहा, टेट पास अहा। तो हम उनसे अभी ज्यादा पढ़े ही, फिर 10वाँ पास ही। 10वाँ पास हमसे ज्यादा है? आए, कहा तो आप बीएड, एबीसीडी कितना होत है? अब ले, अब तोका इहे ना पता, अब तू बने आ गया प्रिंसिपल। तो सबसे ज्यादा हम पढ़े ही, हम 10वाँ पास ही, वो सब कहता बीएड उएड का हुआ, टेट का हुआ। तू तो मास्टर वही लायक अहा, बगिया में चार ठो लड़के बटोर ल्या, जौन भैंस वैंस चरावत हों, और वनही के बैठाए के पढ़ावा, वही लायक अहा। अब तोका ई ना पता कि 10वाँ ज्यादा है कि बीएड ज्यादा है, बताओ कैसे तोका हम नौकरी पर रखी? अरे तो हमार गलती है, जब हम ज्यादा पढ़ ले तो का हमार कौन दिक्कत यह है? अब पढ़े लागत ना जाना है कि हम ज्यादा पढ़त ही। अरे तब जितना 10वाँ तक पढ़ा जात है, 10वाँ तक हम पढ़ ले, होइ गया हमारे। अच्छा, 10वाँ पढ़ ले है तो मास्टर होइ गया बे। तो तू हमका कहे रहा खेतवा बेचब, पैसवो देब और तोका नौकरियो देब, 30,000 रुपया महीना, कहे प्रिंसिपल बनाए देब। अरे भैया, जब हम खेतवा कहे है, तुहार खेतवा लेहे, तो तोका पैसवा देहे 8 लाख कि नाहीं? 8 लाख रुपया देहे बदिया कहे रहे, तोका हम प्रिंसिपल बनाउबे, 30,000 रुपया तबो तनखैया देब, साल भर के 360 रुपया जोड़ाए रहा। अरे हियाँ के बीएड वगैरह के यहाँ 10,000 से ज्यादा हम उनका ना देते ही, और तोका 30,000 कैसे देबे हम? तो हम 10वाँ पास ही ना। 10वाँ पास है। तब तो वह बताए, बगिया में स्कूल खोला, वहीं लड़के लड़के इकट्ठा करा, उन्हें पढ़ावा। तो हम कल से आई फिर। कल से? हम तोका कहे कल से आवा कि अपने मने से आई जाबे? तो नौकरिया देबे करबे, हमका कहे रहा तोका प्रिंसिपल बनाउब, रिश्तेदारी जाबे, नाम होए, प्रिंसिपल आई गया। अरे राजू, उ देखा, उ पहिले के बात रही, हमका खेत लेके रहन है। तो? हम खेत लेके रहन तोका बताए दे, अब खेत तो दे दे है, तोका हम पैसा दे दे, हमार तोहार बात बराबर होइ गई। अब हमार नौकरी के बात ना, नौकरी बरे कम से कम बीएड होए के चाही, तब हमरे के नौकरी बा, बाकी नौकरी उकरी आहे ना है। तो हम का करी फिर? अब ओका हम का करी? का हमका फिर में देहे यहाँ खेतवा का? तू तो ऐसे है बतावत हा। हम तोहर जिम्मेदारी लेहे ही, हम खेत लिखाए, तोका पैसा देहे। अब तू काव करबे, ओका हमका का पता? पैसा तू अपने हाथे में पाया, काव करबे, ओका तू जाना। पैसवा सब चुक ग गुरुजी। अरे चुकाई दिया कि ओका बैंक में धई दिया कि कतो जमा कई दिया, ओसे हमसे का मतलब? हमका देख रहा, हम दे दे। हम दे दे, हम आपे जमीन पर, हमका चाहत है जमीन मिल गई, हम आपे विद्यालय बनवाए, एमे लड़के पढ़े आवत हैं। तो ई बताओ, जौन ये सब जेका बताओ था, ये सब हमसे ज्यादा पढ़े हैं। ये जौन वही बीडी का रहन हो। अरे, जब तोका बीडीसी, बीडीसी, हाँ, बीडीसी। अबहिन तुहिन कहा है। हम बीएड कहे, बीएड। वो है, तो वैसा हमसे ज्यादा पढ़े हैं। वो इतना पढ़े हैं, तू ओकरे बारे में मैं सोचू न पउब्या। ओ गुरुजी, हमका का, हमार का होई बताओ। अब का होए, अब एकरे बारे में हम ना बताए पउबे। हमार जितना रहन, हम पैसा तोका दे दे, वो हमार काम। 1 रुपया ना बची है, कौनो नौकरी दे दे। अब नौकरी वस्तु कौनो ना है ना हमरे पास। हियाँ जौन बहारत ओहारत, उनके बहारत। अहैं, ये जने अहैं, एक महिला अहैं। उन्हीं साथे मोह रखला गुरुजी। नहीं, दू जने के ना है ना हमरे पास जगह पे। अरे, 1000-1500 रुपया तनख्वाह दे। अरे, 1000-15 के बात ना है ना, अबे हमरे पास जगहिए ना है ना। बिना जगहिए कहाँ से रख ली, बतावा? तो हम कहाँ जाए गुरुजी? एक्को हम घरे जाए ना सकत है। वही दिन देखे होबे जब लिखावत रहा भैवा कैसे करी। अरे हम तुहाय लिखाए, हम तोहरे भैवा का जानी, हम तोहरे भैवा का जानी? हमरे साथे छल भा है। काहे छल? पैसा पाया कि ना? तू हमका कहे रहा तोका हम देब, नौकरी देब, कहे रहा तू एका। कहाँ कहे रहे? कतो अहाँ लिखित देहे रहे तोका? हम लिखित तो ना रहे, लिखित ना रहे, मुँहे से अपने कहे रहे। तो कैसे? हम तो कहती, हम ना कहे रहे, कुछ ना कहे रहे। हम तोका 8 लाख के बात करे, 8 लाख तोका दे। चला ठीक है ना, कौनो बात ना, ना। हाँ, ठीक है, तू परेशान है। एक ऑप्शन बा हमरे पास। हाँ। कह पउबे कि ना? कह ले। कह लेबे? कह ले। ओमा ज्यादा पढ़े लिखे कोनो बात ना है। अरे हम कह लेब, कुछ बताओ। पक्का? हाँ, पक्का कह लेब हम, कुछ हो हम सब कह दो। तो नौकरी है यहाँ से बड़ा तो है ये, यहाँ छोटो छोट लड़किया आवत हैं। छोटो छोट लड़किया आवत हैं, जैसे एलकेजी, यूकेजी वाले, तो कबो कबो तो चड्डी उड्डी में पेशाब कर देत हैं। तो? तो मतलब जैसे लड़के हैं, मान ला गलती कर गए, ध्यान दे हमरे बात पे। हाँ, हाँ। पहले जान सोच समझ ले, हाँ। हाँ। मान ला गलती कर दे हैं, लड़के हैं, तो उनके सफाई उफाई करे बरे यह एक जगह हमरे पास बा। मतलब हमका तू दूसरे के लड़किया हगावे शौचालय के नौकरी देता? अब भाई तोहरे पास कमो वैसे ना, तू कौनो पढ़ाई के है यहाँ, ना कुछ तोहरे पास है, तो और का बना चाहता? ना, तू नौकरी अपन रखे रहा फिर ओका, हम ओका नौकरी ना करब। हम जाके कहूँ 450 रुपये दिहाड़ी के कमाई लेब। अब भाई हमरे पास जौन है, हम वो बता देता ही। नहीं, तू ओका रखे रहा, हम दिहाड़ी मजदूरी के लिए भैया हमारे दूसरे लड़के के हगौनी सचौनी करई। नौकरी बरे तू ही ना आया, हम तो बुलावे ना गए। अरे। पास जौन बा, हम तो वह बताऊबे ना। आपन नाम लिख लेते हैं? आपन नाम लिख लेब। हमें ना लागत है लिख पाऊबे। लिख लेब। एबीसीडी सुनाओ। M A H A T M। ABCD सुनावत हा कि केहू के नाम यारी वारी जोड़त हा तू? इहे तो एबीसीडी, ए लेहे ओमा एम जौन है, उहो एम आवत होही में। यार, तू हमार मूड ना खराब करा। ऐसे मास्टर रख के हम करब का? ऊ हाँ, का खा गा घा इंगा, बुधाई करिंगा। तुहे एस मास्टर अगर हम रख लेबे, तो हमार स्कूलवा रहे और कि जाए? आए, कभो ई देवाल और कभो चले लागी, चली जाए। अरे, मान ला हम कोनो दिन ना आई, तो का करबे? अरे, औरत रहा थन केहू रही, यही दिन कहती हमका अपने जगह ही रख दे। सोच विचार ले। आए, सो का हगाव शौचाम का सोचे विचारे का है? जब आदमी भूख लाग रहा था ना, तो ओकर सूखी रोटी जौनी है ना, वो अच्छी लागत है। अबे ना, अबे और यारी वारी भटक लेके मैं जब ना अपने हो गया। हम लेबराई करे लागब मिस्त्री के साथे। वो हम ना कह पाऊंगे। अरे, कई लेब, हम 400 रुपये कमा लेब एक दिन में, अभी दिन खत्म, हम जाते। तो करबे नौकरी? 2000 रुपये दे। 2000 तो यार ठीक है यार, हमारे खर्चा चल रही है। चला ठीक है, हम तैयार है। तैयार है? चला, आपन नाम हम लिखाए जा। के के नाम लिखाई? अरे, आपन नाम लिखा का, दूसरे के नाम लिखो यहाँ का? के नाम लिखाई? अरे, आपन नाम लिख, के नाम है तोरे? एक ठीक। तो? लिखा। बोला। खदेरू प्रसाद। खदेरू प्रसाद। और? पिता के नाम? पदई। पदई। गाँव? गाँव के नाम भूल गया ही, तू जहाँ करे वहीं लिख दे अपन। हाँ, हम तो सेवारी में करे, सेवारी लिख दी। हमारा आधार कार्ड देख ला, हम लिख दे, जब बेचे का रहता तो लिखावे तो वहाँ दे। अरे तो का आधार कार्ड तो हम अपने जेबी में थोड़ी ना लेके चलते हैं। हम दोनों नंबर भूल गए। तबे कहा थे, तबे यही नौकरी लायक तू आहा। लिख दे कुछ। खराही पट्टी। हाँ, खराही पट्टी हमरे गाँव के नाम है। हाँ, कुछ कुछ हमरे याद आवत रहा है। मोबाइल नंबर आप बतावा। 9118। 9118। 65। 65। 56। 86। लेकिन ए पर फोन लागे ना, रिचार्ज ना है। अरे राजू, तोका इतने रुपये दे, तोरे मोबाइल में रिचार्ज है ना, है ना? जब दे रहे तब वो रिचार्ज ना रहा है। भाई बढ़िया रिचार्ज करा ले एक रहा। जरूरत ही ना पड़ी, सब अपने आप आया, फाट पड़त रहा हमरे लगे। अच्छा, चलो ठीक है, ठीक है, तुम्हारा नाम हम लिख लेते हैं, कल से आ गया। ठीक है, कै बजे हुआ? 8 बजे से लेके 12 बजे तक स्कूल में रहा है। 8, 3, 12, 8, 2, 12। 8, 2, 12। मतलब ये तो है ना, नहीं किया? नमस्ते गुरु। ठीक है। 8, 2, 2 घंटा रहा है। हाँ, ठीक है, जा। ठीक है। बतावा, न पढ़े न लिखे, चला आया है नौकरी करे। अब वही लायक है कि लड़के टट्टी पेशाब किए रहे तो वे धोइहैं, साफ करिहैं, वही लायक है, वह नौकरी दे दे इनका। तनी देर हो गई स्कूल में। का हो, आ गया? अरे रुका राजू भाई के नौकरिया मिली? हाँ भैया, काम मैं हो गया। कौन नौकरिया पाया? अरे यार, नौकरी नौकरी होत राजू, मिल गए है। कौन बढ़िया मिल गया है का? एक नंबर की नौकरी है, कुछ करे के नहीं ना, 2 घंटा की नौकरी है बस। बस? बस। कौन कामवा करे के रहे? अरे भाई, काम छोट हो या बड़ा, काम काम होता है। लग गया ना? अरे का बताई यार, नौकरी मिल गए है यार, बढ़िया एकदम। एकदम नंबर एक के है। 2 घंटा, 8 से 12, 2 घंटा बस। हाँ, चला ठीक है, हम कही दे ही। तनखैया 2000 रुपये। अरे तू तो राजन कहा 30-35 हजार मिले। कहाँ 30-35 कहत रहे? लंबी लंबी। हम 1300-1400 रुपये कहत रहे राजू, तो 2000 देत, हम 30,000 का बात करत रहे। हाँ। हम 1300 रुपये कहे तो ओका 30 सुनाई गयो हो। सही हो? और का? 1300-1400 रुपये कहे रहे। काम बन गए। चली? हाँ, चला, और का करबे? चला, तू आपन ला के एडमिशन कराओ लड़कियन के, यहीं रहब। हाँ। ई वीडियो बनावा केवल हमारा इतना ही उद्देश्य रहन है कि आज के समय में शिक्षा बहुत जरूरी है। अब केहू के ऊपर आँख मूंद के विश्वास ना करे के चाही, कौनो काम करे से पहले सोच विचार ले के चाही, ना तो हमरे नहीं खदेरुन जैसा काम मिले। और जे पढ़े लिखे ना, ते नहीं कि ना बेकार रहे। तो हमारे सबके कहब यह है कि आगे एजुकेशन बहुत जरूरी है। लड़कन बच्चन कहाँ जितना हो सके ज्यादा से ज्यादा पढ़ावे लिखावे। पढ़ाई लिखाई आदमी की जिंदगी में आगे बढ़े के सीढ़ी होत है। खाना कम खा, लेकिन शिक्षा जरूरी है। पढ़ाई उढ़ाई कराए रहा ना, तो फिर ये हाल होए कि काम छोट हो या बड़ा, काम काम होत है। हमरे की नया नौकरी करे के तैयार रहे, समझता है। अगर वीडियो ठीक ठाक लाग होए तो लाइक करा, कमेंट किहा दबाए के, भेजा यारी वारी। गलती होए वीडियो में, कमेंट करके आप सब अपनी राय जरूर देंगे। नौकरी नौकरी होत भाई। ऐसे गांव से जुड़ी हुई ऐसे ढेर सारी वीडियो आप सबके बीच में आए, बस जौन एमा कमी होए ओका कमेंट में जरूर बताइए। अगर चैनल का सब्सक्राइब न किए होए तो सब्सक्राइब जरूर कर लें। धन्यवाद। धन्यवाद।